ए प्रधान भैया। का हो चाचा? हमार वृद्धा पेंशनवा बनवा दे। वृद्धा पेंशनवा? हाँ। को चाचा, एकदम चूतिया है का मर्दवा? को मर्दवा, कैसन चूतिया है ई? हम प्रधान है गाँव, वृद्धा पेंशन थोड़ो बनाई, वृद्धा पेंशन बनवावे के जा ब्लॉक के फार्म भर के बनवा ले ना। तब तो कहत रहे कि हमें प्रधान बना चाचा, हम कुल काम करब। हाँ, तोहर गांड धोई। ए प्रधान। का रे भैया? हमारी स्कॉलरशिप भरवा दा। अच्छा, तोहरी नहीं हो सारा चूतियो करे, सारे स्कॉलरशिप जनसेवा केंद्र में भराई, हम स्कॉलरशिप भरब? को भैया, जब वोटवा लेवे आ रहे, कहत रहा तोहन लोगन के हम कुल काम करब, आज काम पड़ल बाटे तैसे कहत है। हाँ, तोहरे मुँह में कौरो नहीं खा ले। ए प्रधान। का हो? हमरे बेटवा के जन्म प्रमाण पत्र बना? हाथ जोड़त ही भैया, परेशान मत करत जा, ब्लॉकवा चला जा मर्दवा, बना दिए जन्म प्रमाण पत्र, यहाँ का करे आए है? ओहो मर्दवा, लैट्रिन तोरी किहाँ मांगे आए, तबो तू कहत है ब्लॉके चलिया, तोरी किहाँ जवन चीज करवावत ही, तू कहत है ब्लॉके चलिया। तू एक काम करा, साइन करा। ई का हो, का साइन करी? रिजाइन तोर पेपर हो। हाँ, हाँ, जा। चला, जब तोसे काम कुछ होबे ना करी, रिजाइन दे। चला। ला कलम दे सारी। अंगूठा लगावा तू, कलम रहे दे। हाँ, अंगूठा लगावा। ले, चल सारे प्रधान के गांड में डाल ला। चल ले। अरे हमरे राम हो राम, बहुत घाम बा। बाबू, अब तो आपन धान उन बैठ जाब, दुइ चार दिन तनी आराम करब। कहाँ आराम करबे? वहाँ सरऊ काम छोड़ के आए है, जाबे आपन वहाँ ड्यूटी करबे कि यहाँ आराम करबे घरा बैठ के? अरे मर्दवा, तू ही फोन कई बोला रहे ना, धान बैठवाए ले। का रे सारे, फोन कई बोलाए रहे धान बैठवाए बदे, अब धान बैठ गए, बिहान ट्रेन पकड़ जो आपन ड्यूटी कर। बाबू, दुइ चार दिन तो आराम कर ले देता मर्दवा। यहाँ हम तोहें सरऊ एक दिन ना रहाई देब, बिन नहीं तो सारे यहाँ से निकल जाए, जाके चार पैसे कमाओ। सरऊ घरे आराम करिए, यहाँ आराम करे काम चली। ए जिगना, जो के बैग लाई दे, आ जा सारा। धान बैठिए ते पतन का करिए, आराम करे आए हैं, आराम करे सरऊ, पतन का मिली। यही ला बैग पकड़ा। अरे बाबू, इतनी बेर कवन ट्रेन मिली अब? ट्रेन के चक्कर मत पड़ सारे, बस पकड़ के निकल जो। आज जाते बिहान पहुंच जाबे, ड्यूटी कर लेबे, बिहान जाबे परसों ड्यूटी करबे। ठीक हो बाबू। जो सारे। सरऊ नहीं कमाए ना जात हैं, यहाँ आए हैं आराम करे। तनी एक लोटा पानी लाओ रे झिंगना। यही ले बाबू पनिया। का रे भैया झिंगना। हाँ। अब तो हमने धान बैठवा दे, अब तो 3-4 महीना बादे कटी। हाँ। ये घरा बैठ का करब, चलते हैं सोनुआ के लगाए चली आए। चला। वो झोला लेकर चली। ठीक हो। अरे बाप रे बाप, एक दिन आरामो ना करे देन मर्दवा, भगा देन हमें। का रे भैया सोनू? कहाँ बाबू? अरे सारे घरे काम धाम रहबे ना किया, हमने कहे चल सोनुआ के लगाए चली। ओ मर्दवा, हम आए, हमरे पीछे पीछे तोहू लोग भाग गया। अब काम धाम घरा ना रहत का करी, यहीं आए अभी रहब। चला ठीक हो, चल तोहू लोग अपने सतवा काम में लगा देते, तब तक कमाई ले। अरे सारे चूतिया है का? काम करे है कि आराम करे है? आराम करे आया? पागल सारी नहीं बैठे। ले बाबू, यही सब्जी लाई, दोनों जी बना के खा ले। चला ठीक हो। को बाबू? का है? काहे झिंगना भेज देता, हमरे सतवा कमवे के ले। का रे सारे चूतिया है का, तोर छोट भाई हो, ये आ हो आराम करे, त कामे पिया के चक्कर में पड़ा है। चला ठीक हो, जो खाए बना ला, लिया दे, तो हम लोग के तो घुमाए लाई तब। ठीक हो, खाए बना लेते, लिया चल घुमाए लाओ। हे भैया, केउ बाटे हो? का भैया? हे चाचा, रूम मिल जाई किराया पे? रूम मिल जाई किराया पे? हाँ चाचा, होत कत्तो हमार व्यवस्था करवा देता, 2 दिन से हम बहुत परेशान हई। ई रूमवा ठीक रही तोहे बदे? हाँ चाचा, रूमवा बहुत बढ़िया बाटे। तो ठीक हो, 20,000 एडवांस दे, 5,000 रुपया महीना के भाड़ा। ले चाचा, 25,000 बाटे, तोहार बहुत बड़ा एहसान बा। ठीक बा। ई कैसन पैसा बाबू? अरे सारे, त घूमे चले कहत रहे, हम कहे बहन घरे से तहूँ आए, पैसा वैसा हो ना, तोर रूमवा हम किराया पे दे दिए। अरे तो मतलब हम कहाँ आवे के किराया पे देता? अरे सारे, पहले चल हमने घुमाओ, दूसरी जगह रूम ले ले। हे भगवान, कैसन बाप है मतलब। मेलू, ए मेलू, मेलू भैया। का रे भैया? हमार धनवा बैठी ना? नाहीं बैठी कहाँ रे भैया, लेकिन 10 दिन बाद बैठी है बहिन। 10 दिन बाद बैठी? बहुत भरोसा ले भैया, सबकर बैठाए ले, तोरो बैठाए देब, लेकिन 10 दिन समय लागी। को मेलू भैया, एक दांत जोताए पानी करे, सुखाए या फिर दोबारा जोताए पानी करे, का चाहत है तोहन लोगन? अरे भैया, जवन सब रोज रोज आए परेशान हैं, हम सबकर पानी करवाए है, 20 ठे मनई हैं हमरे साथे, सबकर पहले बैठवाए, पहले तोहरा चली बैठवाए देई। हमहू 10 दिन से तोरे घरे लगातार आवत हई, हमरो कहते आजे बिहान बैठाई, कहिया बैठइबे? अरे 1.5 महीना पहिले सब पीछे लागो कब कि हमार धान तोहई बैठाया, हम बैठौते है, घरे थोड़ो बैठा है। तो पहिले ये चीज ये बताओ कि तुम अपन खेतवा जोताए पनिया न करे होई? भैया बहिन हम बैठा न पाइब, हमें 10 दिन लागी, हम बात बता देते साफ तोसे। ठीक बा, जौन तोहन करता बहुत बढ़िया करता, 4 दिन के घात होने, ओकरे बाद अइबे तब समझ में आई। चला भैया ना आइब तोहरी की यहाँ, चिंता मत करा, तू जा। तोरे पीछे गोटी लगा दे बाटे, तोहे हम तुरंत काटब अब। अरे तू काटा, तू ऐसे कटते रहबे, हम काट काट नहीं करियाल करब। ओहो सरऊ लोग, एक थरिया खाए खाए, आए बैठ के लीडो का बे, काहे मारत हबो, का बतिया? अरे मतलब मारत का बोलबे कुछ? धान न बैठी। अरे मतलब मनई बैठे धान, हमने बैठे धान। मनई बैठे ये? और के बैठाई? गरे मेलू किया मेलू आग मूता थन काटन 10 दिन बाद तोहार धान बैठाई। 10 दिन बाद बैठाई? ई तो लोगन के समझ ना आवत सरऊ, दुई दाईं खेत जोताए, पानी झुरा झुरा जाए तो ना जाए बैठा पावत है। तू घबरा मत बाबू, तू जा घरे मर्दवा, तोहार धान बैठी बस। अगर आज धान न बैठी बच्चा, ई जान ले तो घरे आया मत। हाँ, ना आई घरे। आज धान तोहर बैठ जाई, बात खतम करा। हाँ। चल ले जुगनुआ, उठ रे। ए बुढ़ऊ। का हो साहब? तोहार नाम मेलू बाटे? हाँ, हमार नाम मेलू हो। चला थाने चला। का करे साहब, हम काव करे ही थाने ले चलत है यार? पहिले थाने चला, तब वही बताई का करे बाटा तू। क्यों रपट लिखायो साहब हमरे नाव? तोहरे नाव 500 रपट बाटा, थाने चला पहिले तू। अरे साहब, काहे ले चलत है यार? चला बैठा ही, बैठा। दरोगा साहब। का वकील साहब? हमरे मुवक्किल के काहे झूठे बंद करे हैं? जब ओकर जमानत होई तो ओके छोड़ दे, लइया जाई हम घरे। वकील साहब, थोड़ी सी कार्रवाई बचल बाटे, कुछ टाइम बाद ओके हम छोड़ देम। कुछ टाइम बाद ना, हम जाते हैं, हमें धान बैठो के छोड़ दे, हम लिया जाई। तू चला, ओके अब हम छोड़ देते ही। ठीक हो, जल्दी छोड़ दे। ये वकील साहब। का हो चाचा? कैसो हमहू छोड़ा लेता, दरोगा साहब लायक हमें बैठाए हैं। चाचा, आज हमरे पास टाइम ना, बिहान तुम्हें छोड़ा ले, हमरे धान बैठे जात बा। तोहें धान बैठाए कौन जरूरत हो, हमें कैसे तू छोड़ा ला, धान तोहार कुल हम बैठा देब वकील साहब। धान बैठा देबे? अरे हाथ जोड़त है, कैसे छोड़ावा, धान तोहार हम कुल बैठाए देब। अब अच्छा बतियाई। का सोनुआ, धनवा बैठत हो? कान मेलू चाचा बैठावत हैं। का हो मेलू? का भैया? बहुत रंगा मारत है, धनवा बैठावे आई गया ने। ई खेतवा तोहरे हो? हमरे खेतवा हो, सोनुआ हमार लड़िका बा, उहो जौन पुलिसवा बनल ला, उहो हमार लड़िका हो। तोहार लड़िका है? और का ने? चलो ठीक हो, बैठा देत है। नेरे नेरे बैठाया। ठीक। कहाँ जात है बाबू? अरे सारे, तै कहाँ घूमत है? चल हमरे साथे धान बैठवा ले। कुल हमार दोस्त जाथन घूमे, धान बैठी बाद में, पहिले हमें 5000 रुपया दे, हम जाथी घूमे। 5000 रुपया दे? और का? कहाँ घूमे जात है यार? पूरा भारत घूमे जात है हमार दोस्त। को सरऊ, भारत इतना बड़ा बा जौन घूमे जात है तू? चाहे जितना बड़ा हो, तू हमें पैसा दे, हम जाब घूम के आई। हम तोहे घूमे बदे पैसा न दे पाई, जाना, चला हमरे साथे धान बैठवावा। पैसा न देबे, धान हम न बैठवा पाई। सरऊ, हम 5000 रुपया दे तोहे घूमे बदे? काहे देबे? का कर दे तोहे हम? तब जा अपन बैठावा। अरे सारे, चल धान बैठवा, झिंगना काहे ते पगलान है, 5000 रुपया अब हम केहू से कर्ज लेके आई देई सारे, तोके कौन मतलब निकली? हाँ बाबू, वह में मतलब निकली, तू जा केहू से कर्ज मांग के लेके आवा द्या हमें। ठीक है सारे, हम जाते केहू से मांग के लाई देब, जाओ घूमते हैं। हाँ। ए भैया सोनू। का हो चाचा? तनी भैया हमें 5000 रुपया दे देते। 5000 रुपया? हाँ भैया। चाचा, धाने के बैठवाई जोताई में कुल पैसा खतम होई, अपने लड़का के नाव लिखवाए दे स्कूल में, जाए जोताई उताई धान बैठवा ले, एक आध महीना बाद देना मर्दो, हम कह देब ट्रैक्टर वाले से। खेतवा त हमार जोतल और भैया, धनवा हम अपने बैठाए लेब। हमार बेटउआ सरवा पगलान बा, अपने दोस्तन के साथे जात बा पूरा भारत घूमे। पूरा भारत घूमे? मनता है ना भैया, 5000 दे देते भैया, हम ओके दे दे, जा सारा घूमत। चला ओके हम बता दी मर्दा, साठ में घूम ले, जल्दी से आओ जे, कम पैसा में घूमू ले। कहाँ साठ में घूम ले? चला हम बता दी ओकरे कैसे जाए खो। अब आए। ला दे पैसवा। अरे पैसवा ले तै बाद में, हे देख सोनुआ आए बा, तोके बताए दी शॉर्टकट में, तै जल्दी से घूम के आ जाबी। हाँ ठीक हो, बतावा। अबे देख ये भारत हो, तोके हम बता दी कैसे कैसे घूमबे तै। देख हमने यहीं रहीला, ये लखनऊ हो ना, हमने यहीं रहीला, यहीं हमने घर हो। ये तोके जाए को जम्मू कश्मीर घूमे, तो ये सीधे चला आए, ये हो जम्मू कश्मीर, ये घूम ले। फिर वहीं ते सीधे चला आए अहमदाबाद, अहमदाबाद घूम ले। अहमदाबाद से सीधे चला आए बम्बई, बम्बई घूम ले। बम्बई जब घूम के निकरे तो चला आए चेन्नई, चेन्नई घूम ले। चेन्नई से और नीचे जाबे तो ये देख श्रीलंका रे, श्रीलंका जाए कोनो मतलब ना, बीच में समुंदर पड़ी। फिर वहीं से यहाँ बगल कट जाए, चला आए कलकत्ता घूमे, ठीक हो। अब तोर मन कही यहीं चाहे के, चाहे असम चला जाए, भूटान चला जाए, चाहे मध्य प्रदेश चला आए, अगर तोर घरे आवे के मन कही घूमत टहरत, तो यहीं ते चला आए बिहार, बिहार से यहीं कहीं चौरी चौरा होते हुए धीरे से चला आए घरे। ठीक हो, हम समझ गए। 5000 रुपया दे, हम जाई घूमे हो। 5000 रुपया? हाँ। करे सारे, अब कैसन पैसा लेबे जब तोके पूरा भारत हम घुमाए दे, अब कौन जरूरत जाए को तोके घूमे? तू पहले ये जा, जा मेरे। ये जा नहीं, सही कहा तो चला धान बैठाओ तो घूमते ले। देखियो, देखियो, देख का मतलब पैसा दे जा। चल सारे, धान बैठाओ खेते में। सारा उ घूम लेहन तब आओ। ए चाचा, तनी 1 किलो चीनी दे दे तो। अरे मर्दवा, चीनी मांगत ही का, वो हरम ताक झाँक करत है? चीनी ना हर भैया। का देखत है? सारे हुआ देखत है, एक मिला मुँहा बांध के उनके घरा में पता न का करे झाँकत बा, हरिया हरिया। सरवा कौनो चोर ओर त ना हो का? तो जातन दरोगा बन के पकड़ ले, चोर ओर त ना हो का? अरे, उ तो देखबे करब कवन हो, कवन ना हो। करे सारे, का इनके घर में ताक झाँक लगाए है? का करबे? का करबे? हाँ। अरे, इनके घर में का ताकत है? कब बसते हम अपने दुकानिया पर से देखत रहे। चोरी करे आए है। चोरी करे आए है? हाँ। अरे सारे, हमसे बताए चोरी करबे? नहीं, बिना बताए करी। रुका, हम आवत है। जा आवा। देख ला साहब, जल्दी पकड़ा, ये चोरवा सारा हो। का रे सारे, उनकरे घर महल के चोरी करे जात है। अरे साहब, ये हमरे मामा घर हो। सारे तोरे मामा घर हो तो का करे चोरी चोरी लखत है मन? अरे चाचा, दूसरे घर बचावत है, पहिले अपन दुकनिया देखा तो आज दुकनिया लुटाइ गे। अरे हमरे राम हो राम, हे साहब जल्दी चला, हमार दुकान लुटाइ गे।